हिसाब से लेंगे। पहले वाले तल्ले में माता पिता रहते हैं। अच्छा। दूसरे तल्ले में हम और हमारी पत्नी रहती है। अच्छा। तीसरे तल्ले पे हम अपनी भैंसिया रखे हैं। केकर धान लइके बाटे, बेचे बाटे, हैं? वो अगला आई के हमरे घरे ओरहन लइके आए। ना, ओरहन ना आई, अपने लइके रहे। किस चीज में कुछ ना जान बाटे, हाँ? माल एकदम पेवर, चाहे भौजी पिए चाहे देवर। एक बात यह है भाई लोग, साइकिल के घंटी और मेहरारू के नौटंकी झेलब सबके बस के बात नाई बा। ठीक है। एह बरे कि साइकिल के घंटी बजत है तो लोग साइड दे देत हैं, और अगर मेहरारू नौटंकी करत रहे, ओहमा ज्यादा तीन पाँच करा ना तो तीन चार फाइट दे देत हैं। आज के जुग में जे मेहरारू का झेलत है, उ जान ला अपने जिंदगी से खेलत है। एह लिए मेहरारू के दिमाग अगर सटका तो तोहार जियरा जान ले अटका। भाई, बात एकदम सही कही थे, चाहे खराब लागे चाहे नीक। नशा शराब में होता तो नाचती बोतल, नशे में कौन नहीं है, मुझे बताओ जरा। चढ़ गया है ज्यादा साला, जाए ना पाऊब। हाँ, माल एकदम कड़क दे दे हमका लागत। बगैर पानी का था झकाझोर। Oh no! जय हिंद सर जी। जय हिंद, जय हिंद। ये बताओ, तुम ही 112 पे फोन किए थे? हाँ सर जी, बैठे तो। बात बताओ, क्या दिक्कत है तुमको? साहब, दिक्कत यह है, जैसे पिछली दइया छोड़े रहे, वैसे छोड़ देते हैं। पागल हो क्या बे? हमें वर्दी मिली है जनता की सेवा करने के लिए कि तुम जैसे बेवड़ों को ढोने के लिए? साहब जी, हम भी जनता हैं, I am Indian citizen। ओह, जो इंग्लिश पी के तुम इंग्लिश बोल रहे हो ना, थाने में ले जाके इतनी लठ मारेंगे ना, तुम्हारी सारी इंग्लिश उतर जाएगी। साहब जी, नाराजी नहीं, नाराजगी नहीं, हमें लगता है साहब जी आपका दिमाग कहीं से डिस्टर्ब हो गया। नहीं, हम लोग तो इंसान है नहीं है, हम लोगों के पास दिमाग नहीं है। चारों तरफ से फोन आते हैं, यहाँ ये मैटर हो गया, वो मैटर हो गया, और हम लोगों की भी निजी लाइफ होती है। मैं तो हद से ज्यादा अपनी औरत से परेशान हूँ। औरत से? हाँ, मायके चली गई है, आने का नाम नहीं ले रही। साहब जी, आप ना परेशान हैं, सब मनसेधू अपने अपने औरत से परेशान है। हमहू अपने औरत से परेशान है, तब पियत है ये का। क्या बोले? साहब जी, एक कहावत यह है, सच्चाई है ओमा। अबे बताओगे, सच्चाई है, सच्चाई है करके। पानी में बैठी भैंस और नैहरे में बैठी मेहरारू। आदमी केतनो चिल्लाई, लेकिन जब ओकर मन कहे तबे बहरे आई। साहब जी, रिक्वेस्ट करते, हमका हमरे घर तक छोड़ दें बस। अबे साले, पागल हो क्या तुम? तुम यही पी के नौटंकी करते रहो रोज और हम आए तुम्हें चल के घर छोड़े तुम्हारे। साहब जी। आराम से बैठो। आराम से बैठ जा साहब। हमें लग रहा है ना, तुमको ले चल के बंद करके इतना मारूं, इतना मारूं ना कि सारी अंग्रेजी तुम्हारी उतर जाए। ना, साहब जी, अगर हमका कुछ हो जाए ना, तो देश के जान ले डगमगाई जे सब सिस्टम। कबे तुम्हें हो जाएगा तो देश से क्या डगमगा जाएगा बे? अरे साहब जी, अभी एसआईआर फॉर्म जल्दी ही भरवाए हैं। हाँ, हैं? तो उससे क्या मतलब है बे तुम्हारा? अरे साहब जी, अगर हमका लक बाई चांस कुछ हो जात है, तो एक वोट जो ना कम होइ जात है। एक वोट के कीमत बहुत है साहब जी, हमका हमरे घरे पहुँचावे, अब की हम वोट देब जरूर। चल उठ, चलो। हम लोगों को तो यही रह गया है, तुम लोग पी के नौटंकी करो, जब मन कहे 112 डायल कर दो, हम तुमको घर छोड़ें। यही तो रह गया है अब हमें, और कुछ करना नहीं है। हिसाब से लेंगे। फालतू बकवास मत करो, नहीं इतना मारूंगा, इतना मारूंगा ना कि होश ठिकाने आ जाएगा तुम्हारा। नहीं बोला साहब जी, नहीं बोला। चल। साहब जी, आराम से आना, रास्ता खराब है, लड़खड़ा के गिर जाओगे। साले, पी तुम रखे हो और हमें समझा रहे हो कि साहब आराम से आना, नहीं लड़खड़ा के गिर जाओगे। साहब जी। चल, फेंको। साहब जी। साहब जी, साहब जी करके। अच्छा, ये बताओ बे। का साहब? तुम लोगों के पास घर नहीं है क्या? हाँ साहब, I am three तल्ला मकान। अरे, तुम तीन तल्ला मकान हो? नहीं साहब जी, हमारे पास तीन तल्ले का मकान है। जब तीन तल्ले का मकान है, तुम जाके बढ़िया अच्छा कमाते खाते क्यों नहीं हो? ये पी के नौटंकी क्यों करते हो? साहब जी, पी के खाते पीते हैं, सब सही करते हैं, घर नहीं जाते हैं, इसलिए पहले वाले तल्ले में माता पिता रहते हैं। अच्छा। दूसरे तल्ले में हम और हमारी पत्नी रहती है। अच्छा। तीसरे तल्ले पे हम अपनी भैंसिया रखे हैं। क्या भैंसिया रखते हो? हाँ, भैंस, भैंस। अबे साले, क्या बोल रहे, कुछ पता है? अच्छा, ये बताओ बे, तीसरे तल्ले पे भैंस कैसे जाती है? साहब जी, अभी भैंसिया इतनी छोटी सी है ना, अभी 5-6 दिन पहले का बच्चा है, उसको ले जाके वहाँ ऊपर रखते हैं हम लोग। क्या बताएं, हम पछता रहे हैं पुलिस की नौकरी करके। ए साहब जी। हाँ, क्या हुआ? एक काम करें, हम अपने घरे जाबे न करें। अब ये क्या नौटंकी हुई बे? साले, अभी तक फोन करके बुलाए कि हमें हमारे घर छोड़ दो, अब मना कर रहे हो घर जाने से? अरे साहब जी, हम अपराधी, हमका थाने में बंद करें। अबे साले, तुमने कौन अपराध किया है जो तुमको थाने में बंद करे हमारे? साहब जी, हम शराब पिए हैं, यही अपराध किए हैं। अबे साले नहीं के, आजकल कौन शराब नहीं पीता है इस दुनिया में, ये बताओ। पर हाँ, सब पीते हैं, लिमिट में पीते हैं, तुम लोगों की तरह पी के नौटंकी नहीं करते हैं। साहब जी। हाँ। अभी हम शराब पिए हैं। हाँ। घर को जाएंगे। हाँ। पत्नी हमको मारेगी, हम पत्नी को मारेंगे और अपराधी बन जाएंगे और आप हमें थाने ले जाएंगे। इसलिए हम पहले ही सोच रहे हैं थाने पहुंच जाएं, अपराध हो ही नहीं। तुम ना एकदम पगला गए हो, हमें जाने दो, ठीक है? हमें ड्यूटी करना है, तुम लोगों के चक्कर में आके अपनी नौकरी नहीं बर्बाद करनी है, ठीक है? साहब जी, आप लइ चला थनवा, हमका दे दें कौनो ड्यूटी, करब आराम से। तुम ढंग से खड़े नहीं हो पा रहे हो, ड्यूटी करोगे? हटो। साहब जी, लियाए चला ना, घर बहुत मारा जाब। साहब जी, ए साहब जी, साहब जी, साहब जी, लियाए चला ना, घर जाब, मेहरारू हमको बहुत मारे। हम सुने आई साहब जी, पुलिस और मेहरारू में एक समानता होत है। पुलिस हरदम रिमांड पे मारत है और मेहरारू हरदम डिमांड से मारत है। साहब जी, अगर पुलिस मारे तो मेहरारू के लगे जा सकित है, लेकिन अगर मेहरारू मारे तो हम पुलिस के लगे ना जा सकित। ये बिना सुनवाई हरदम मेहरारुए के होत है। साहब जी। अरे भैया। का बा हो? अरे, हमका बिजली खिए जाए के रहन है। बिजली खिए? हाँ। एक काम करा भैया। हाँ, हाँ। ई रोड देखता? हाँ, हाँ। एका पकड़ के जाबा, वो आगे तिराहा बा। हाँ, हाँ, वो देखात तो बा। हाँ, हुआँ से मारा दहिने। हाँ, दहिने। दहिने मरबा, थोड़ी दूर जाबा, बाएं मार दे, डायरेक्ट तोहका जौन आटे पावर हाउस मिल जाए, वहीं पे बिजली मिले। ए, पावर हाउस लगे ना, बिजली रानी खिए जाए के रहा। बिजली रानी खिए जाबा तू? हाँ। ससुर के दिमाग खराब। अरे भैया, मारत का है? भाग। साला गंदा है। बिजली रानी खिया साला फोड़ रहा। बस जनते ना है हमका। आइए भैया, चलो बैठो, पानी पी लिया। का बैठी? तोरे गाँव में आए, जरे से नाम तो पूछत ही मारे लागेन है। हमरे गाँव के आदमी तोका मारे लागे, तू उनका चीन्हत है कि नहीं? हम ना चीन्हित। ए, सुना, ए मुन्ना, बता। का बा? हमरे मामा के बेटवारे नेवता दे अपने खिए, तोरे गाँव के आदमी उनका मिलके मारे लागेन। कौन है साला जौन हमरे सारे का हाथ लगाई? वो ममिया सार का हाथ लगाई। आज ओके हमका लागत है सामत आई गया है। आज उनका ससुर का ऐसा मिड़राई मिरोरब ना कि उनहु सोचिहैं केहू के हाथे हमारे आज पाला पड़ गया है। ये बताओ साले साहब, पहचान सकत है तू उनका? हाँ जीजा, हम पहचान ले। नहीं तो रहन दीदी, हमका मारे जीजे। तू हमरे भाई के मारे बाटे, रुका तोका हम बताई थे भाई। कहा त अबे टाइम बा, उतर जा, नहीं तो हाथ गोड़ ता तोड़ देब, इहो जान लिया तू। हाँ, हाँ, हम नशे में ना आए। तू सोचत या फुसलाए के उतार ली, ओकरे बाद बहन भाई मिलके कूटी, हम ना उतरा। दीदी, हमका जीजा खूब मारे यहाँ। इनके समझ में ना आवत बा। उतर, उतर पहले नीचे। अरे हम ना उतरब, तर रे भैंसिया, तर। तै हियाँ पेड़े में ठोकर ठोकर कर। तू हमका भैंस बोलत बाटे? रुक जा, अपने भैया पे चढ़ के तो इनका ढकेला, फिर नीचे गिरे तो पता लागे इनका। हम लात मार दे। रोड दे, दे, दे। लात मार देबे, हैं? अबे तोरे समझ में ना आवत बा? हमरे समझ तू कैसन मारे हमरे भैया का? अरे नाही जानत रहे कि तोरे भैया हन ममिया, मतलब मामा के बेटवा हन, पहचानत तो काहे मारी बतावा? अरे हमार कहे के मतलब तोसे के पता पूछ ले तो ओका मारे लगबे तो, हैं? तोरे ज्यादा नशा चढ़ जात है। उतर पहले नीचे उतर तो तोका हम बताई। ना, नीचे ना उतरब। का बा भौजी? ए नहीं, जौन बाटे पी के हमरे भैया के मारे न है। वो हम जात रहे ना। हाँ। देखे हम कहे नीमी के पेड़ में का पक्का तोड़त गया। भैया का तो नीम के पेड़ में पक्का फरत है, हैं? अरे दुरिया से हमका वैसे लाग ना। चढ़ के नहीं उतरते तो आज इनका हम गिराई के मारा, कोनो चक्कर में बाटे ने। ये नहीं खमाऊ हेरत रहे। उ के था बिना? काल रात से हमार बोकड़ी हेरानी है। कहो हे भाई, हे, तोहार बोकड़ी हेरानी है भाई, तोहार बोकड़ी देश दुनिया के जौन आटे टहरे है, हमका तू आए है हेरे। ता कोनो भरोसा ना बा, तू रात के खोल के बेचो ले हो ब्या। हाँ, हाँ। और का पिया का कोनो भरोसा ना रहत, केकर कब कहाँ चोरी कइले। पागल यहाँ का तय धान उन भले बेच ले, छेड़ी बोकड़ी कौनो मूरी गाजर ना वा। केकर धान लइके बाटे बेचे बाटे, हैं? वो अगला आई के हमरे घरे ओरहन लइके आए। ना, ओरहन ना आई, अपने लइके रहे। ओ, अब हम अटक के मर जाए धान खेते में, ये धान बेच डाला। उतर जा, हम चढ़े। उतर, पहले उतर, नीचे उतर, तो तोका हम बताई। फुल डाउट बा, तू ही न हमार बोकड़ी चोराए है, जान ला। का दीदी, जीजा इस तरह, हाँ, चोरी करत हैं? पक्का चोर बाटे, हमार जिंदगी बर्बाद होई गई बा, इनके साथे बिये उठे तो हम। ए, एक काम करे, चला घरे आवत ही हम। नहीं, तू उतरा पहले तो, ता कुटाई कर दे, ता हम घरे चलब। आता है भौजी। हाँ भैया। हम तो कहते नीचे से पेड़वे काट दी, अपने आप गिर जाई। अब तो तू भागत आया, बचबो न करबे हमरे हाथे। का तू कह लेबे, वो चोरी करा और का करबे? जौने दिन एक पौआ और लगाओ ना, वह दिन तोका उल्टाए दे। का हथो देब ना, गोड़ो तोड़ के बैठा है, तू तो पौआ देखित का लावत है, लगावत है तू। ले आई, चला साले साहब आवत है। अबे दीदी, हमरे खिए नेवता तू ही ना हो, जीजा क ना लिया आओ, ना कुछ चुरा उरा लेंगे, फिर हमार बेइज्जती होए हुआ। ओ, मतलब हमका चोर साबित करता है यार। अरे यार, एक नंबर चोर है हमरे गाँव का। ऐसे तू तोरे अखिया का अगवस ना काजर काढ़ ले। दीदी, हम तोहन का नेवता देत है, जीजा उजा क ना है, बता देत है। तू काती चुप मार के उतर जब, हमें कितनी बेइज्जती कराउबे, हैं? कर दे पहले, हमें पकड़ी सही से बताओ, तू ले है कि नहीं यार? इनका पहले डंडा छोड़ा था। हम कहते डंडो बताई। हाँ, उतरा बताओ। डंडा फेंका हो मुझ। नहीं फेंकब ना, उतरा पहले तू। तो हम उतरबो न कर भाई, हम नशे में ना आए। हम कहते भैया चढ़ के इनका ढकेल तो, चढ़ के ढकेल। ना दीदी, रहा बाहर और दीदी। चढ़, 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 हम चढ़। जैसे लागत बा बंदर होई गए बाटेन, चढ़ के अपन बैठा बाटेन। भगत भाई लंठाई करता है, हम लंठाई कह दे तो भीज जाबे, बताई देत ही। का मतलब बे? अबे हमरे पेशाब लाग गया है। चलो ठीक है, तो रहो फिर तो मिलबे, तब तो आउबे नीचे। भैया, मैं डंडो दे दे। जाता है भाई हम। चला आवा घरे तो कम मिली थे तोसी। सब जानता क्या? का सढ़ुआइन, तोहरे नहीं दीदी के डर के मारा ही हम भुसौला मोलियाई के बैठा ही। केस डर के मारा, वैसे हइये बाटे। अच्छा, अब तू इहै कहबू? और का? आ भाई, वह निहाद है ना, सरकार और मेहरारू आदमी अपने मनपसंद के चुनत है, लेकिन सरकार गड़बड़ निकल जात है तो 5 साल में आदमी चेंज कइ देत है, और अगर मेहरारू गड़बड़ निकल जाए तो ओका कै साल में चेंज कइ सकत है? का बतावा सढ़ुआइन तो। अब एका हमका का पता कैसे चेंज किया जाए? हाँ, तो तोहका नाई पता तो तू जा, यही के हम उत्तर हेरत ही, अब पूछब कऊ जने से। ठीक है, हम जाते, घर आवा जल्दी। केथा बिना? दीदी इंतजार करती हैं, और केथा बिना? अरे है देखा, बहिन इनका इंतजार करत है, आए हम उंगरी लइके जाए। अरे हम मेरे नाई पैदा भवा बाटे।